यह देखो, अपना खाए से पहिले अपन हिस्सा लइके चल देत है। कहाँ पइबो तू ओका बुढ़वा खवावत हो जौन? अरे हमें लइके जाए दो, हमें ना रोको। अरे मने हम कौन बेजहा कहत बाटी हो, मने तू ओका लइ जा, लइ जा बुढ़वा खवाई देत बाटे, मने ओकर धरता वरता हो। तू का ओकर बाल बच्चे वैसे ना ओकरे कामे आए, ओकर ना मेहरारू कामे आए, ना ओकर बेटवा पतोह कामे आए, ये बड़का उ बना है। अरे नाई जानती, यह नाते खवाई थे कि जौने बुढ़वा हमें कुल लिख दिए। हाँ, बड़ा आया है, निर्बंस है का बुढ़वा? बेटवा पतोह बम्बई है, मेहररुआ रिसिया चली गई अपने नैहरे, तो का कुल अइहैं नाई? अइहैं तो देखा जाई, तब तक बुढ़वा खुश कइके लिखाई लेब। हम ऐसे सेवा पाती करी था, हमसे बहुत खुश रहत है, तू नाई जानती हो, बहुत मानत है यार अपने बेटवा से ज्यादा। जतन से हम दाल भात रोटी तरकारी होटल में बनाई थे, अब अपना ना खा के ले जा बुढ़ऊ खवावत है। अरे चुप रहो, ये खइबो एक दिन मिठाई। फालतू फालतू काम। हाँ, और कोनो काम नीक नाई सूझत है, अपने घर का अनाज पानी लुटाए डारत है। अरे काका, ए काका, अरे हलो खा लियो, हलो लियो, झट से खा लियो, बनवा के लान। ई बाबू, तू रोजे रोज हमें कत्ती लई आवत हो खानवा, और तोहार मेहररुआ अनकुसात ही ना हुए। ना, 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 हमार मेहरारू तोहरे पतोहिया से ना आई ही कि चली जाए छोड़ के बुढ़ौती में तुम्हें बम्बई अपने मर्दे के लइके। जुरते जैसे कहि दी थे, "ए, बनाई दियो काको के संती हो, गाँव गढ़ी को बुखान रहा था, नाई ठिका था इसे।" तब तैयार हो जाती फटाक से। अब इतना जतन से बनाई दी थी, पूछो ना, अरे खाए के देखो, बड़ा टेस्टी दाल बनाई सब्जी उब्जी। तू खायो? वैसे खाली चीख लिहे रहन, अब्बे तुहाँ खवाओ के बाद जात तो खा। हले खा लो, बूढ़ पुरनिया हो, क्यों है नाई, अब अपने हाथे बना खाए थोरो ना पइबो। बाबू, तू तो लागत है वह जन्म में हमार औलाद रहो। अपन साला नाराज निकल गया। और जौन बुढ़िया बा हमरे बुढ़िया, अरे लड़कवे चाहे जौन करता है, बुढ़िया तो हमरे साथे रह करा। वो बुढ़िया बुढ़ौती में हमसे रिसिया टुनुक के चली गई नैहरे। लागत है बुढ़िया पुरान आशिक नैहर में है ओकरे। कौनो वही रड़ुआ सारे का कत्ती बैठा रहा, वही रड़ुआ। अरे अब ई कुल ना कहो और इसके ताओ काका, हलो खाओ, लेओ काका। कहो काका, ई छपरवा तो तोहार चुअत होई जब पानी वानी बरसत होई। लाई पन्नी वन्नी तान दी का, कि तो तिरपाल खरीद लाई ओढ़ाई दी। अब बाबू जस तहार मना का है, ओढ़ाए दो तो अच्छा है। अच्छा तू खाओ काका, हम छवाए देबे का, तहार बढ़िया ना होई फिन से पताई बताई धरवा। ठीक बाबू, ठीक है। अहो पोरई, अरे देखी थे साई झिंगुर के बप्पा बड़ा सेवा करत हो, खवा ववा के लौटत हो साई, तोहरे ही किहाँ उनका भंडारा चलत है। ऐसन कौनो बात नहीं है, गाँव के बूढ़ पुरनिया हुआँ भुखान रहत हैं, अब नाई जो मानत है दई आई थे, उन्हीं भर नाई दुई चार बूढ़ जो ऐसे होता तो दैया करी थे। हमें तो लागत है कोनो और बात है, लिखाइबे हो का बुढ़वा? अच्छा मर्दे, हम काहे लिखाई उखाई, हमरे मने खेत बारी नाई है, ऐसन कहा था कि उनके आगे क्यों है नाई। हाँ, मर्दवा राह चेक करुआ का पूछे लागत हो। अरे हम मानत जानत हैं तो खवाए दी थे कौर। अच्छा, इतना तुम्हें मानत जानत है, हाँ? मने जैसे सरूप जानत था उनका निर्बंस है। अब हमें लागत है बुढ़वा के लड़का के लगे फोन लगाए के सेंक देख परी। हाँ ना, ई सार पाए जाए अकेला। कुछ करो पांड़े, नाई तो सारी माला माल हो जाए पटीदार हो बगलिया। का हो काका? ए। का हो? तू तो ऐसन बतवा तो जान पाता जैसे हम बहिर हई। कहाँ यार? अरे अपन खेत बारी ना टहरी। अरे देखी थे, ऐसा पोरैया तहार बड़ा सेवा करत है। काहे ना करे? काव चाहत हो? तू देखे जरत हो का? टोला मोहल्ला पड़ोसी हो ना, ढेर देखे जरत होबो तो लिख देबो पोरैया कुल, तब सुतारे जरे देख के। अरे मने वका पोरैया सारे के लिख देबो, तहार निर्बंस है का? तहार लड़कवे सुनिया चचवा दबाए दिया तहार। लड़कवे सारे का चचवा दबाइया? कवन सेवा हमार करीन हवे जौन चचवा दबाइया? अपन मेहरारू ले ले सार लोग चला हम बम्बई ऐस करत हाँ। जब हमार मेहरारू हमार नाई भय, तो हमार लड़कन पर कौन भरोसा? लड़के तो सारे कलजुगहा होता हैं। हमार जेका मन कही तेका लिख दिया, जे हमार करी ते पाई। अच्छा ठीक है, तब तू अपन खेत बारी देखो। अब बुढ़वा सारे के मन चर्च लिहन, अब एकरे लड़का लगे जोर तक खबर लगाई। हाँ, इनके सरऊ लोगन का कान को पेट पिरात है। जब हमार लड़का, हमार जन्मावल, हमार औलाद, हमार नाय करत रहा, तब इनके लोग के नाय देखात रहा। अब देखात है कि पोरैया लाला खाना देत है, सेवा करत है। सार, अरे, मन चर्चा। हेलो, हेलो, हेलो। हाँ, के बोलत बाबू? अरे, के बोली था? पांड़े बोली था, और के, तू झिंगुर बोलत हो? हाँ, हाँ, झिंगुर बोली था, कहो, का हाल है पांड़े? हाल चाल बाबू बहुत खराब है। आई जौन अपने गाँव पोरैया सार नाई है, अरे तोहरे दादा गांड गोड़ कुल धोवत है। हम समझन नाई। अरे तू ना समझो, लिख दी है वही सारे कुल तहार दादा, बस रह जाबो। आपन भल मनसाहा चाहत हो तो बैठ लो ट्रेन, आपन भल मनसाहा चाहो तो बैठ लो ट्रेन। मने तोहार बपवा अपने मुँहे कबूल दीस, गैरा खेत टहरे तो हम कहे नी, ऐसे हिंट लिहन मने कि शायद पोरैया तो तुम्हार रोज थरिया में परोस परोस खाना ले ले जात है, खवावत है, सेवा करत है, तो कहा था का चाहत हो? जरा तो देखे का लिख दिया बोका कि जने ओ जरो। और सार पोरैया मरते सामी, और थरिया सजा सजा ले ले जात हो खाना वानवा। अरे सारे, अच्छा नीक करो बाबू पांड़े बताई दियो, अब हम आज ही लगा रे बैठ ली थे ट्रेन। हाँ, तो का जान लो, बैठ लियो, नाई कत्थू लायक नाई होबो दोनों प्राणी। नहीं, नहीं, बहुत ठीक कियो, बहुत बढ़िया कियो, बताई दियो। ठीक है, तो हम रखी था। हाँ, हाँ, रखो बाबू। गठाए लिहन। चलते लपक का होते, हम मेहरारू होइके इतना तेज चली तो तू मर्द होइके नाई चल पावत हो। मने हम कितना लादे ही नाई तोहरे देखात है। एक चीज दोनों कान खोल के सुन ले, हम ज्यादा दिन रहब नाई यहाँ, 3-4 दिन और रहब तोहरे बाप लगे, ओकरे बाद फिर चलो बम्बई। अब हम बम्बई रही आई, हम गाँव में नाई निक लागत है। तोहरे ही कहे मा हम वहीं रह गए रहे ना, बिलाए जाइत। अब तू गाँव तो ठिकाना ना रहते पटरी, ऐसे दौड़ दौड़ बम्बई जाओ, लिखाई है। चलो अच्छा, हाँ, नरक कान के इहो कुल चलाए दिए रहा। धनकत्ती मारो। अरे काका, का बा, कुछ दिक्कत हो का? नाही हो पुरई बाऊ, दिक्कत ना है। यह अपने गाँव पड़वा सार मिला रहा, खेतवा कलंगिया गए रहन कलिया टहराए, तो ऐसे बात बात मा मने हमार मजा लियावे लाग, तो मने तहार नाव ले ले। अरे हाँ, तो हम गुस्सा का वैसे कह दिहन कि ढेर जरबो तो हम पोरई नाव कुल कह दियब। अरे हाँ, तो सार कहिस कि अरे पोरई नाव कह देबो, तहार निर्वंश है का? तो हम तो यह सोचित है, इतना सेवा बर्दाश्त करते हो तू, ना हो चलो लिखिन दी। हाय रे त सारे, लिखो लिखो ससुर कऊ, निकर चुका होई तहार बेटवा, घबराओ ना, पहुँचे ही वाला है। तो हम तो कहित है काका ना, अब लेटा ना रहो, जब लिखही क है तो उठो, चलो चला जाए। हाँ, वह हमहू सोचित है, चलो। भागली बाऊ नहीं पकड़ जा। हाँ, तो बताओ कौन केस लेके आया हो? वैसे वकील साहब, कहन हम पोरई बाबू से कि चलो वकील साहब के घर ही, अभी ड्यूटिया गए नहीं हुइहैं, और समझ उमझ ली, अगर कागज पत्तर वहीं धरे हुआ तो हमार काम रफा दफा कर दिया। कौन काम, कैसन काम, कौन चीज रफा दफा करे क है? अरे वकील साहब, जैसे लिखा पढ़ी कइ दो, हमार जौन जमीन जायदाद है, ये पोरई नाव कइ दो। ये के हुआ, तहार लड़का हुआ? ना, ये हमार लड़का नाहीं हुआ। अरे ऐसे कैसे, जब तहार लड़का नाहीं हुआ तब कैसे तू इनके नाव कइ देबो? तोहरे लड़के बच्चे ना है का? लड़के बच्चे हैं हमरे, लेकिन हम अपने लड़कन बच्चन का ना दिया चाहित है। अब उनके लोग यहाँ रहबो नहीं करता, रहत हैं परदेस। जब हमार उनके लोग कब्बो ना सोचे, तो हम चली उनके लोग का लिख दी, न सेवा न बर्दाश्त, न खवाइब न पियाइब। अब हम कुछ नहीं जानी तो वकील साहब, तोहरे घरे आए बाटी, अगर कागज पत्र दुरुस्त हुआ तो बताओ, अपन लिखा पढ़ी कइ लो, और हम इन्हीं के लिखब। देखो यहाँ से तो हम कइ दिया भाई, और जौन मेन काम है वहाँ दफ्तर में तहार होई, और वहाँ दफ्तरों में तोसे पूछताछ होई कि अपने बच्चे को छोड़ के दूसरे को क्यों दे रहे हो, ये कौनो कानून में नहीं लिखा है। अरे तो हमार जेका मन कही तेका दिया, ऐसे ही कुल कहे ना काम चली। कहो पोरई, कौन बुट्टी पियाए है जौन तुहाँ लिखत हाँ? कुछ ना वकील साहब, बस ऐसे गाँव गढ़े के बूढ़ पुरनिया हुआ, खा खा बगले सूतत रहन, घर रहा, देखिए भूखे सूतत हाँ, न बेटवा पतोह है, न मेहरारू केउ न कामे आवे, तो हम अपन खनवा ले जाकर न खवाए दिए। ऐसे धीरे धीरे इनका दिल पसीज गया, अब हम लिखा कुल कहा था, हम का करी? देखो ऐसा है, कल दफ्तर में आओ, चलो बाबू पोरई, कल दफ्तर में पहुंचा जाई। और सुनो, हमार चार्जवा दियो, जौन हमार मेहनताना फीस होत है। अरे अब घर हूँ कैसन फीस? यही नाते घरे आवा गा है कि फीस ना फास बातचीत होइ जाए। तो मने ई फ्री में पूछताछ के सलाह लेके बात समझबो? हमार फीस होत है, हमें फीस दे दो घर का, अब चाहे घर हो चाहे दफ्तर, फीसिया हम कुल जगह ली था। पोरई बाबू निकाल के इन्हें दे दो फीस। हाँ ठीक है, फीस हमें दे देता, हम ले ली था, कल हुआँ मिलो दफ्तर में। ठीक वकील साहब, ठीक। चलो बाबू पोरई, चलो। अरे, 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 तोहरे लोग कैसे आए गए हो? अरे कैसे आए गए, जब सूचना पाएन तब हो, लिख देत रहो कुल पोरई सारे का, भाग का आवक परा। अच्छा, तो एका कत्ती तहार मेहररुआ ना आई रोकिस कि ना चलो, तब तो जो तो हमें बनावत रही, खियावत रही, तो तोहरे जुका टक्का तुहें बम्बई लइके चली गई, और इनके कहे में आए के तुहूँ भाग्यो, तो हरियन से कैसे तैयार होइ गई आवे? अरे बप्पा, इन्हीं कहे पर हम घर छोड़े रहन, अब इनके कहे पर थोड़ो ना फिर हम ओसे आइत। अब बप्पा केहू लिखो उखो ना, तोरे आगे औलाद है, चल के लिखो अपने औलाद है। हमसे ही कुल ना चली। अरे, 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 बाऊ, झिंगुर, झिंगुर कब आए हो? आए गए टाइम से हो, तूने लिखावे नहीं पाए हो। अरे, ई तुसे के कह दिस? नीक बात छुप जाते, बेकार बात ना छुपत जाने। वह पड़वा सार, पड़वा सार बताए हुई, चुंगली दागे हुई, कुछ हुए केहू हुए, अब हम आए गए ना, लिखावे नहीं पाए हमरे बप्पा, समझो? अरे जा मर्दे, कहाँ हम तोहरे बप्पा जू काटक के लिखाई थे, खामखा ही परेशान हो, जाई थे अपने घरे हम। का हो पांड़े, अब तोहरे दिल का ठंडक पहुंच गए? का कहो बाबू, कुछ समझन नहीं। अरे तू का समझबो, मारे लंका में आग लगाए दियो। कैसे जानी झिंगुरा कि वह हम लिखे जात हैं? तू ही चुंगली दागे होबो। अरे मने हम जानी थे कहिया लिखा जात है, कहिया नहीं। तुहे लिखऊ जात रहे का वह? उनका औलाद हुआ सुने वहीं आए और नहीं, कौनो जरूरी है सुने हो तब वहीं वस ना आ सकत हैं। आज बीते 4 साल से बाहरे रहे, खामखाई हमरे ऊपर शक कात हो। अरे चलो मने खुले आम तू हमसे बतुआने हो, मजा लिहो, ओकरे बाद गयो है काको से वहीं खेत में मजा लिहो है, तो खुल के तुम्हें कह दीन, बताए दीन। अब तोहरे खलबली मचा होई, खजली भई होई, गांड भफान होई, तो तू लगा लिहो फोन। ऐसन कुछ अगर जान पाएन पांड़े, तो देख लियो हमसे बुरा केउ नाहीं होई। तू जनबो तोहर हाल जानी। आई बात समझ में? ना समझे हो तो समझ जाओ। तो सारे पोरई, ई तो हमें धमकी दे के गा है। लाओ जाई ही लागे झिंगुर लगे। हे बाबू, हे, हे, हे झिंगुर, हे। का हो पांड़े? का हो मर्दवा, कैसा आना हुआ? अरे यार, कैसे पूछो तो कैसा आना हुआ? यहाँ सार पोरई हमें जान माल से मारे के धमकी दिया था। कहा था, "जान पाए कि तू ही हुआ अगुआ, वो बुलावा वाला, तो देखो तार कौन असर होई।" ऐसे कह दी तू, हैं? अच्छा, तू घबराओ ना, अब्बा हम जाइत उनके घरे। हाँ, तो जाओ, जाके हमार जान बचाए लो। ठीक, ठीक, तू तनिको टेंशन ना लो, अब्बा हम जाइत है। का बताई, काम तो बन जात। अब आज हम वकील के यहाँ जाए के रहा। और आज कुल पहुँच गए परिवार का। अरे, तुम्हें हम पहले में कही थे, कुल में ना बाजो, कुल अच्छी बात ना है। मने बताओ, अपने का धन तो चला जाता, आने का धन तो पाए जाबो कान कैसे? ए, ए, पोरई, आओ हो बाबू झिंगुरा, बैठो। हम बैठब ना है बाबू, हम कुछ सुने ना तोहरे बारे में। का यार सुने हो? यह सुने ना है कि तू पांड़े का धमकी दिया था। हाँ, दीत तो है, लगइहैं बजइहैं तो धमकी नहीं पइहैं। देखो भाई, बाप रहे हमार, औलाद हुई उनका हम, एका गाँव भर पक्ष में खड़ा हो जाइए कि अपने औलाद का लिखा। अरे तो कहाँ यार, हम तोहरे बाप के लिखाई था, हैं? मने वो हमें पैदा करे रहे का? जाओ, तुम्हें पैदा करे रहे, तुम्हें दिया था, लियो। हम भैया पहले इन्हें समझाए थे, कुल मनाई पर रखा। जाओ तू। हाँ तो ठीक है, बात से हमहू कुछ सुनी ना पांड़े। आ जाओ तू, पांड़े लाड़े करे हो। सार पड़वा कान कौने नक्षत्र में पैदा भय रहा? केहू कौनो नक्षत्र में पैदा भय हो, वैसे तुमसे नाय मतलब है। अब यह कुल के मत परे भरना बताई देते काम पहले। ले जा, ले जा, अपना नाय खाए बुढ़वा खवावे, और खा खा जांगर होइगा बुढ़वा के, अब आएगे ओकर लड़के, अब सुख दिया था, अब बुढ़वा उनके हाथे खात है। अरे तो ना आए होता ना तो लिखता है, जानियो? अच्छा खासा भतारे के लइके बम्बई में ऐश करत रहन, नरक होइगा हमार। कुल वही दहिजरा पूत पोरैया के लागे, वही के नाते कुल हमार बिगड़ा। ना पोरैया हमरे बुढ़ऊ फुसला के धन लिखावा चाहत, और ना हम्मा बम्बई से आवे के पड़ा। अब हमार फेन चालू होइगा, गाँव भरे में गल्ली गल्ली चली हम घास काटी, ताले पोखर में जाई, भसीड़ उखाड़ के लाई, तो के कहूँ पैरौटी हेरी, कहूँ भुइँफुअर हेरी, इहे कुल लीले पेले कत्ती बनाई। हुआँ इतना मौज रहा बम्बई में कि पूछो ना। रकम रकम का तरकारी लइके आवत रहे, और नाहीं तो ऐसे खोलिए पर से जात रहा बिकाए, निकरी परी और ठेला ठूली में लइ लेत रहा। हररका मटरवा तो बम्बई में हरदमे बिकात है। यहाँ तो उहे चाट फुलकी, का बोला, खंची खंचा का आगे और कुछ आँखी ना देखे मिलत। हुआँ बम्बई में तो कान का बोला पिज्जा लइके आवत रहे, खात रहन। घबरा ना, ये जौन पोरई बहू हई, इन्हें हम गाँव भर में बिना बेइज्जत करे ना रहा। मरद हमार गए तो का फुसला बहका भेज दी। कहा थी, "जा बाबू जा, हमार मर्दू ना केहू धन के पीछे लपटियान है, हल्ला बाहर ना करो।" का करे खिसियान ही? वाले वाला खिसियान बिलार खमान वजा। का हो पोरई बहू, अरे कहाँ? कहूँ ना, यही गरन खेते को और कहो। सुनी थे तू तो बम्बई गए रही हो, अब आज तुहार चक्के में गाँव देखी था। अरे आइया, हम बम्बई तो गइले रहन, लेकिन कुल वही पोरैया बहू के लागे दादा। उहे कलिनिया, उहे कलिनिया अपने भतरक सिखाए सिखाए। अरे अइया, अब कहबे तो कहबू कि कहा थी। हाँ, का? अरे यह पोरैया अपने गौवा का है। अरे हमरे बुढ़ऊ जात रहे, ओका कुल लिखा है। अरे मोरी मैया, तोहरे बुढ़ऊ का किल जरी गरा, मने उनका निर्बंस है, आगे पीछे लालर पावर झोला था, अब जात रहे आने के लिखा। देखा थी भैया, मने सुंदर बढ़िया बम्बई में रहन, हमरे बुढ़ऊ के यहाँ अपन जैसन कटत रहा, कटत रहा। और ये से कुल बिसमाधिन की मने बताओ, हम भाग का आवत परा फिर से हम गाँव का होई के रह गन। कैसो कैसो तो हमरो किस्मत जाग रहा। अंग्रेजिया बोला तनिक तनिक जैसे सिखाई चलन, सिखाई लागी रहन, तैसे फिर गाँव में पटक उठन। यहाँ बड़ मनई, बड़ मनई कार्य से चलत ही हुआ। आओ इतनी बड़ मनई, एक से दुई तो कोनो पैदा ही नहीं करे ही लड़कन पोरकन। हाँ, बड़ मनई ऐसे करत। अइया, अरे जौन पोरैया बहू बाय, यही का कुल गुना हो, यही का। का, अच्छा, ई बताओ भैया कि अब्बा जो अब्बा कहूँ मिला है वो बुजरो, तो अब्बा जुरती नहीं है कहीं हमार कवन गलती, हमार कवन गलती। उनका बुजरो गलती है ना है, हाँ? भतार को हम कूदिया नहीं रोकबू। देखो कस बुजरो हमार बुराई बतुआ थी गौवा कहियस, ये मना कहा था ई छउवा से दे मारी। अरे अस धन के ललची हम तो जानी थे सोरा भतार ही गौवा कैली है कहियो। हुआ तू बम्बई में करती तो हम हियाँ कैली बुजरो। अब बहिनी ई बताओ मने जो तो कहूँ लिख दिए हुआ तो आय, तब तो एकदम बिलानी रहो तोहरे लोग। अपने सास ससुर का बुजरवा पूछते ही नहीं रही, मरी गए वैसा हकते दोनों परानी। ओहो, तोहरे बुढ़ऊ के सियाम लाग रहे दोनों जने। अरे उहे पाड़े जतो ना फोन फान कइके बतौता, तो हमरे लोग कुछ जानी ना पावा जात अइया। वहीं अपन ऐसे मटर गश्ती मारी भतार कमा कमा लात खाइत, जिंदगी नहरूम होइ जात। दादा पाड़े अस रहा कि बताए देही, पाड़े का बढ़िया पढ़ाइन मिला। देखो, अब कस पड़वा हमरे मर्दुस कहत रहा कि हम नाई केहू से कुछ कहन है। अब पड़वा लगाइस बजाइस कुल, वही पड़वा कुल लागे। रहो ये बुजरो बहुत हमार बुराई करत ही, गौवा कहिया से। एनहु के लोग बुराई करी जौने, ये कमियमा एनहु निकरे, खाली हमरे ही काहे निकरे? एनहु खाल जाना। हे, ये घंटा भर से जौन हमरे भतारे बुराई, हमार बुराई करत ही, का एने के मना आई कौनो बुराइया है? ये दादा, ई पराया बहू कहाँ से हमरे पिछवा बोलिस? का हो, तू हेरिया कहाँ आया? काहे मने गौवा पूरा तोहे बैनामा लिखाई? हे बहिनी, हम कुल मना दोनों जनी फंसाओ दादा, ना हमरे घर का बेटवा पतोह हमार सुनिए तो ये कहिए तू जालू परपंच करे। अरे नाही, ये जैसे ये हमार बुरैया करी तो अचरा पसारी खोली इनका कुल सुन लियो। हमार नाही सुनबू, कल के बम्बई चली जइहें तो आग लागी गौवन तो हम ही बुझावे आइबे तेकरे घर। ये नाही हुआ बम्बई से यहीं बुझावे। यही से जेका यहाँ परमानेंट रहे तेसे व्यवहार करो। अरे मने तू जेका कहबू तेसे ते व्यवहार करी कहो। अब बहिनी हमार क्यों नाही दुश्मन है, हम सबसे बनाए है। का हो, का तू पोरया पोरया करत हियो? हमार मरद तोहरे मरद से 6 दिन का बड़ा हुआ और तू हमरे मरद का पोरया, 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 पोरया करे हुई हो ना, सोचत ही कि मने 5 दिन का बड़ा हुआ तो जेठ तो भए। तू अपने भतारे नाव लेते ही पोरया पोरया करत ही तो हमार लमौझा जेठ हुआ। कौन सा हमरे बूढ़ा के कोखी पैदा भरे के अक्का ना रखो तो चले उन्हें जेठ मानी। जानती हो भैया, अरे ये अगर अपने बुढ़ऊ के सेवा करे वाली में से होती तो का ये सेवा ना करती? हाँ? अंगूठा देखाए, टुनुक के चल दिए रही, एक कवर मन के खाब भारू करे रही। मने बताओ, जवान जवान ये बूढ़ पुरनिया छोड़ के चली गई रही बम्बई में, कोड़ी लाचती नहीं हुआ जाए के बड़ा मनई निहारत रही सबका। और वो बेचारू एक कवर, अइया मने वही हमरे घर के बगलिए बेचारू, वैसे चुल्हिया कहियो बारे चला लकड़िया भीज रहा है, हमरे लोग वही जंगलवा खिड़किया कहीं अपने देखी, और नाई बारे चुल्हिया, तो जा वैसे खटिया पर वैसे सूत जा। तो एक रोज बलू का हमरे वह कहे कि देखो ऐसे भूखे रुआ सूतत हैं, और नाई ठीक अपने गाँव बूढ़ पुरनिया ऐसे भूखे सूत हैं। तो हम जैसे उन्हें रतिया कुछ के फिर कहे, "चलो खावा आवा जाए, तनिक खनवा बनाए के सुताइला थोड़े देर।" तो उठे ना, जैसे परोसन तैसे वो अपन थरिया लेके जाए लगे। हम कहेन, "मने ई बताओ, तुहें इतना बढ़िया जतन से दाल, चाउर, रोटी, तरकारी कुल परोसी, तो तू लइ जाके उनका खवाब चक्कर में हो।" तो का बोले, अइया वही पर हमरे वह कहिन कि मने ऐसा नाई होए के चाही, गाँव में बूढ़ पुरनिया खाए बिना मराए, अपना पेट भर के सूतो। तो मने एक रोज जब गए खवाए आए तो उनके मुँहे लाग गए, फिर उनके अस्कित, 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 अस्कित लागे लाग, बूढ़ पुरनिया मनई रहे, जौन तनिको हाथ गोड़ हिलाए के पर पिसान सान के दू ठो रोटी जब बना लेत रहे, तनिक चाउर फटका लेत रहे, तो उहो अब उनके अस्कित लागे लाग। एकदम से बनाए करा चाहे, जब देखो जंगला खिड़की कहीं बैठल रहे। तो हम कहन, "दादा, चलो बूढ़ पुरनिया हुए, इनके नेवता अपने अक्कर बना दे।" हम का जानी केवल लिख उख रही है, हमरे भतरू का लिखे के नाव लिया था। वो तो एक रोजिया हुआ, जब एकदम लिखाई लिखाई होई गए, इतने दिन से खवाइन पियाइन तो बनाई। कहीं जब जानी हमार बेटा बम्बई आवत है, तो आज कहते, "चलो लिख दी।" हाँ, है ता, जब खवायू दौरी दौरी, तब अपन लिखे लिखे करिन का जरूरत है, क्यों लिख दिया था? जब बनाए खवाए, पिलाए पिलाए, लिलाए लिलाए, बढ़िया बढ़िया उनके जियरा जीतिउ, तो लिखे लिखे करी। मने अइया बताओ, यस दयो जानो सोझान रहे कि हमरे लोग का पाड़े बताइन, और मौका पाए वहाँ से हमरे लोग निकल दिहन। नहीं, एक्का दुइया रोजियन तो लिख दिया था, एकदम उरंता रहा जानो। हे दयू, तहार लाख लाख शुक्र है। अच्छा अइया, तू बोलत ही नाई हो कुछ, जैसे घटक सुन्न भई, जान परे तोहरे लकवा मार दिहे है। तनिको तहार देहियो नाई मने डगमगात है। ई बताओ कि कवन बेजा, जब ये तो अपने बुढ़ऊ बूढ़ा नाई करी, नाई किनारे गई, तो दूसर केउ करी दिया, अब तेका लिखाए लागे तो हमें केहू कौन बेजा? ए बहिनी, हम्मे अकवा मार दे, लकवा मार दे, ना निहारो। हम दोनों जनी के बीचों में अब बोल के बेकार खाली होई जाब, हम होई पड़ोसी। दादा बूढ़ पुरनिया है, तो कहत ही तोहार सुन ली था, कहत ही उनका सुन ली था। दुई कान दयू दिहे हैं, दोनों काने सुनी था। ना तोहरे ओर से कुछ बोला लाख, ना उनके ओर से कुछ बोला लाख। अरे तो काकी, इन सब भर सुने के चाही, कुछ कहे के चाही, मने बताए, हम केकर गलती है? हे भाई, जब ऐसन बात कह दिहु कि इन सफवा भर बोले के चाही, तो गलतिया तोहरो है। बूढ़ पुरनिया रहे, अब तुहें बीच मझधारे में छोड़ के दिल्ली बम्बई थोरो ना जाए के चाही। अरे तोहर भतरू जाता कमाए, तू अपन दुई कौरन है बना के देतिउ, दिल्ली बम्बई से पैसा लगौता, अपन जीतिउ खातिउ रहतिउ, है ऐस करतिउ। जब बुढ़ऊ मरी जाता, ताला तुली मार चली जातिउ, रहतिउ जिंदगी भर के जिए थोरो ना आया है। तू तो जवानी रहिउ, हाँ? जौन जीता 4 साल, 5 साल, बहुत करी, चलो 10 कह दिहन, ओकरे बाद जिंदगी भर जातिउ भतारे के लेके रहतिउ। हाँ, हाँ, ऐसन कहत ही काकी, जान परत है जैसे हमरे ना बुढ़ौती आवत नहीं। हमार ना उमरिया तो घुसकत रहा धीरे धीरे। भरी जवानी कहूँ जाए के चाही कि बुढ़ौती में? हमरे लड़के बाल बच्चे कुल होता, जवान होता तो हम जिंदगी भर उनका पेट दिल्ली बम्बई में भर पाए, हतना हतना खाता कुल। तो अभी कहें चलो उतना ना कोनो अभी भीड़ है, खर्चा है, चलो अपन रह ले जवानी भर। अरे तो पतोहियन के जवानी रहत है तो सास ससुर के बुढ़ापा नाई रहत है तो उनका देखे के नाई चाही कि अपन जवानिया निहारे? अरे ये वही में कि हुआँ एक एक बीता जवानिया उछाल मारे, अरे एक एक बीता। तहार उछाल मारत रहा, नाई कंट्रोल में रहत। बड़ी खुश है। खड़े खड़े अइया हमार गलती दे दी निहार हो। तहार जैसे कोनो गलती नहीं है। मुँह देखी हुआ करत ही, कहती कहू कर से नहीं बोला। अब गलती पुरयो का है। तहार सास ससुर जब जियत रहे हो पुरई बहू, तो केतना तू अपने सास ससुर के सेवा करे रहे हो। जवन बनाए बनाए देवे लाग रहे हो इनके बुढ़ऊ का नीक नीक। कुछ तो मनमा लड्डू फुटते रहा, दाल मा काला तो रहबई किहा, मनमा तो कुछ अच्छा चलते रहा कि हाँ पाए जाब धन दौलत। हे अइया, देखो हमरे अंदर बाऊ छल कपट नाई है, जौन कहित है सही कहित है, और सच के सिवाय यक्को बुन झूठ नाई कहित है। जब हम बनावत खवावत कचाई गएन, तब अपने भतरू का एकदम बोलन, हम कहन, "कहो, तोहरे अकिल बुद्ध ना है जरि गए, तू जैसे नीक नेउर बनाए के दीथ, कौनो बेवते तैसे तू ले जा, ले जा, उन्हें दे देत।" तब वो जान पाए मने अपने दिला से हमसे इतना कहिन कि "अरे, तू नाई जानती, हम कहिन है कि हमार लड़के बड़ा लापरवाह है, अब बुढ़ौती में हमें छोड़ के दिल्ली बम्बई धइ लिया, हम तुहीं कुल लिख दिया।" अब अइया चाहे अब यहाँ हमरे मन का पाप जानो, चाहे जौन जानो, हम कहन, "दादा, जब वो ई विचार बनाए हैं कि हमें लिख दिए हैं धन दौलत, तो कहे ना दादा भर पेट अंजा दिए।" तोहरे दिल में पाप तो रहबे किहा। अगर तोहरे दिल में पाप ना होत, तो फोन फान कई के इनके लोग का बताई देतिउ कि तोहरे बुढ़ऊ चोरी चोरी हमें लिखाए वाला है, आओ अपन सहिया ले कुल, तो तहार और गाँव में बड़ाई होत, बस गन्हात ही, सभे छी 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 करत हैं। अरे तो हम कौन इनके लोग का फोन नंबर जानत रहन? हमरे लगे इनके लोग का फोन नंबर थोड़ो ना रहा कि हम कह दीत। अरे मान लियो फोन नंबरवा ना आई रहा, तो गौवा गड़िया मनइया मर गए रहे, लइ लेतू के होस। हाँ काकी, ये अगर तनिको फोन दबाए होती, तो जुरते हम आए तो इनसे हम सखी जोराए लेते ही खुशी। अच्छा, अब जाओ यहाँ, अब जौन होई गए, तौन होई गए, आपन संभारे, तू आपन देखो। अब बीच में बात विवाद ना करो, जे केहू मिले तैसे चुंगलिए दागे लागो रोकी रोकी। अरे काकी, अगर हम ना कहा तो हमारे गलती सब जानी कि बुढ़ौती में बुढ़ऊ छोड़ी। अरे बुढ़ौती में केउ अपने सास ससुर का छोड़ के जरा सास ससुर के केउ फुसलाई के लिखाइए? और केउ जो दुई कौर बनाए बनाए दिया लागे, और ते धन के तैयार हो जाता, तेकर कौन गलती? तो हम ना बताई तो हमार कमी हो कैसे को जानी कि कहाँ इनका कमी है, कहाँ इनका अच्छा है, कहाँ इनका बुराई है? अरे दादा, अब जाओ, जाओ, अब जाओ, दोनों जनी अपने राही, हम ना ढेर घरी तक रोको। हमार नाती नूती कुल वहीं खेलत होइहैं, बगले दादा ठुकरहा है, कहूँ मैं मुँह आई जाऊँ, हम सरक के जाई हम अपन घर दुआर चेत। हाँ, तोहरे लोग का कही था, अब जाओ अपने अपने राही। बढ़िया भाई, इनके बदनाम हो, इस बदनाम हो। वो है या दोनों जनी वाली की ही, न इनका वाली की ही, न हमार वाली की ही, जौन की ही, तो उन दोनों जनी की ओर से बोली। ऐसे इनके गलती निकाले, हम क्यों गलत जान जाई। अरे चला जा, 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 अपने राही जाओ, हर मुँह घुमाई हो। बड़ी गलतियाँ नहीं तहार कहो। तोहरे तो मुँहे नहीं लागे लायक है। केहू कहत मुँहे लागे, बढ़िया है। ए देखो, अरे दादा रे, ये तो अपन झउआ में छोड़ी है, इतना होशियार तो वाली। खाली धने लिखाई वो होश रहा हमरे बुढ़ऊ के। जाई चला ये झउआ इनका लगे हाथ का करे का। जा बुजरो रपटल ना पाई गेन तार झउआ हम। हमरे कम में आई। कहा पुरई भैया दुल्हन, अरे ई कहाँ? अब बहिनी, पान सुआ मान दे आई दो बाबा का। अपन आई वैसे जल चढ़ाइबे, दूध चढ़ाइबे, बेल फूल पतरी चढ़ाइबे, और जे केहू हमार दुश्मन है तेकर आँख फूट जाए जरिए। अरे ई कुल का करे जात ही भौजी तू? ई कुल कैसे करे के चाही? केहू का अनभल नाई सोच जात। अरे जौन दखिनहा है, हसाइत, अरे हमें देखे जरा थी, जवन का ठुटिया पलाई का ही फिल्मी गाना लगावत ही जोरे जोरे। जहाँ पान लोटा जल चढ़ाइन, पान लोटा दूध चढ़ाइन, बेल पतरी फूल अक्षत लवांग, का बोला हरदी, मीठा सीठा फूल, तैसे तो दयू हमरे ऊपर खुश होई है। अगला की जेरी जाई शॉर्ट सर्किट से उनका टेपवा। अरे तो तोहरे घर के बगलिए ही तोहार पड़ोसी हो, इतना इतना कांड गाँव में होई गए तो तू उनके दुश्मन भइउ, तोहार भई, तो अब ई नियर थोड़ो नाई करे के चाही कि जौन मेरा सोचे ही। तू उनका नाश करे कती बेलपत्री फूल अक्षत चढ़ाओ, जल चढ़ाओ, और वो तोहार नाश करिहैं, तू उनका करो, ये करो। अरे भौजी, कुल नाई निक होए। अब ऐसे जो भगवान ही कुल पूरा करे लागे सबका ना, तो सब दुनिया ऐसे होइ जाए। काहे बहिनी, तुहूँ तो शंकर भगवान का जल चढ़ाए, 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 बढ़िया सुंदर भतार पाई गए। और जैसे जला चढ़ाए, पूजवा करबवा बंद किहू, तैसे बिहवा तय होइ गए। और जब बिहवा तय भय, बस जला चढ़ाए बंद कर दिहू। अरे, वो कुल एक ठो लिखंती रहत है, शादी बियाह हेर जात रहा, वहीं अपन वहू फिट होइ गए, पटरिया आइ गए, और का जला चढ़ाए तय होइ गए। लेकिन चलो, अच्छा, कोनो बात नाई है, के जाने जले चढ़ाए तय होइ गए, लेकिन ई जौन अनर्थ करे जात है, का भगवान नाई सुनिहैं, यह कुल मेरे नाई सुनावे। हम तो श्रद्धा मन से अच्छी चीज के लिए कामना करत हन, और तू केहू बुराई कती कामना करे जात है, तो केहू के बुराई कती कामना करो तो का नाई प्रभु सुनता। ए हाँ बहिनी, ये तो बात सही है। अब भगवानो ये सोचिहैं कि बड़ी बुरी औरत ही, आने बुराई कती आही, हमहू का जाल मा फंसावे, कैसे हमार भला करिहैं नहीं? और का सोचिहैं, खुदे गलत ही, गलत रास्ता पे चलत ही, तो हम अब इनके साथ कैसे दी? ही नाते बहिनी, दो अक्षर पढ़ लिख ले चाहे, देखो तोहरे बड़ा अकिल बुद्ध है। जाइत है बहिनी ना, जाइत है, वैसे चढ़ाए बजाए देबे, और कह देबे, "हे दयू, जे जस करे ते तस भोगे।" हाँ जाओ, ऐसे कह दिहो। ठीक है बहिनी तब। हाँ जाओ भौजी। भले मिल गई ना हमार तो एको फलित ना होत, उल्टे हम ही दाब देता भगवान। ऐसन मेर भगवान से कह देबे कि हमार बिगड़बो ना करे कुछ, अनभलन का अनभल कह दिया। जाओ भगवान, एक से एक मेहरारू हमरे गाँव में ही। हाँ, आने के नाश करे कती जाती पूजा पाठ करे।